में बीन के धई दिहन, बस पतोहा का हमरे बनावे के रही। हाँ, अब सुबेरे सुबेरे उनहू बनाए बनाए के खाना निकल जात ही, कब बिनिहे कब फटकिहे, उनके कहाँ टाइम है। ई नाते कहन ला हमहीं फटक बीन के धई दी डब्बा में भर के, पतोहा का भी आराम होइ जाई। हाँ बहिनी, पतोहा हमार हमें मिली है डॉक्टराइन। बेटवा हमार लव मैरिज बियाह किया हिन, भगा गए के नाई लइका आइन है, जौन आप लोग सोचत है। हाँ, रीतो रिवाज से शादी बियाह भय है, बैंड बाजा बारात पे। हाँ बहिनी, अपने मन का लड़की से शादी किया हिन। अब लड़की लड़का राजी तो का करिए काजी, हमें तो बिल्कुल नाई पसंद रही, लेकिन बेटवा का आगे हमें झुके का पड़ा। कहा नाई बाटे, अपने बाल बच्चन के खातिर कुछ ना कुछ करे का पड़त है, एडजस्ट करे का पड़त है। ई नाते एडजस्ट कर लिहन, नाई तो लड़की तो हमें नाई पसंद रही। बनाए बनाए के टिफिन उफिन लेके पतोहा हमार चली जाती है अपने हॉस्पिटल में, तो वह हम कहन ला बीन विचार के चाउर और फटक बीन के धई दियाई। हाँ, तनी वनहू के ओरा मिल जाई। अरे अम्मा, ई का करती हूँ? बिटिया हो, चाउर खतम होई गया रहा, तो हम कहन ला फटक बीन के डब्बा में भर के रख दियाई, पतोहा का खाली बनावे के रही। अरे सासू महतारी, पतोह तो डॉक्टरानी लइके आई हूँ, उ तो हॉस्पिटलवा में रही और काम करी वहीं का। तुहें घर के बनाई दी नौकरानी। हाँ, नौकरानी बनाई के ही छोड़ी। अरे स्वामी, बनाई दिए नाई, बनावत बाटी। हाँ, शुरुआत होई गा बाटे, देखत नाई बाटे, चाउर का डब्बा लइके बैठी ही, फटकत बीनत हई। तुसे कहत रहे न अम्मा कि हमरे जान पहचान का लड़की से शादी कइले सुख भोगबू, लेकिन तू ना मानी नाई है, डॉक्टरानी लइके आई हूँ ना डॉक्टरानी। त आज चाउर बिचारवावत बाटी, कल के ना बर्तन मजाई, कपड़ा धवाई, खाना बनवाई, कुल काम करवाई तुसे, और ड्यूटी भजी। अरे बिटिया, उ दिन हम आवे ही नाई दियब। अबे हम चलित है, पतोहा का समझाइत है कि घर का हम कोनो काम बूत नाई करबे। हाँ, अपन काम बूत कई के जावा करी ही, नाई कि हमरे भरोसे छोड़ के चली जाए। हाँ, हॉस्पिटल का काम है, करे बाद में, लेकिन घर का काम पहिले। हमें नौकरानी ना बना पइहे बिटिया, मने हमसे बर्तन धवइहे, कपड़ा धवइहे, खाना बनवइहे, हम कुछ ना करबे। हाँ, न चलित है ना, समझाइत है कि ऐसे ऐसे पूरा घर का काम करे के बाटे, पहिले काम फिर ड्यूटी, चाहे ड्यूटी जाए चाहे ना जाए, लेकिन घर का काम और जिम्मेदारी पहिले उठावाए। हे सासू महतारी, अबहिन कुछ बिगड़ा नाई है, अबहिन तो शादी 15 दिन भय बाटे, अबहिन गेर में ले लेबू ना अपने पतोहा के, तो कुछ न कह पइहे तोहार। हाँ, सास बनो सास, तनी कड़क बनो कड़क। हाँ, तब बाजी पलट जाई। अगर म्याऊ म्याऊ करबू ना, तो नौकरानी तो पक्का तुहे बनाए के छोड़ी तोहारी डॉक्टरानिया पतोहिया। सही कहत बाटे दमाद बेटवा, अब हमें सख्ती से पेश आवे का पड़ी। हाँ, जितने म्याऊ म्याऊ करब, उतने वे सिर पे चढ़ी जइहे हमरे। अब म्याऊ म्याऊ नहीं, भौं भौं करे का जरूरत बाटे। इन तो हॉस्पिटल गए ही ड्यूटी भजे, आवे तब इन्हें सुबेरे सुबेरे इनका हम खबर लीत है। मने बेटवा का बियाह हम किए है अपने पतोहे के नौकरानी बने खत्ती, हम ना कुछ करबे वरबे। हाँ, आवे तब इन्हें सारा काम घर के जिम्मेदारी हम सौंपित है कि पहिले घर का काम तब दूसर काम। हाँ अम्मा, सुबेरे उनके खबर लिहे, अब बोल दिहे कि पूरा काम कई के जइहे। हाँ, जब होता तब आधा अधूरा काम कई के चली जात ही, अब करत ही तू। नहीं, नहीं बिटिया, तोरे दुनो परानी सही कहत बाटे। हमें सास बन के रहे के पड़ी और उनके अच्छे से खबर लियो के पड़ी, नहीं तो हमरे सिर पे चढ़ के नचिहे सिर पे। दूसरे दिन। देखा, ई घाम सिर पे चढ़ के आई गए, लेकिन हमरे डॉक्टरानी जौन है, डॉक्टरानी पतोहा, उनका अभी नींद नहीं पूरा भय, अभी तक उठी नहीं है। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का भे सासू अम्मा, बोलाई भे का? मने सुबेरे के 7 बजत बाटे, ससुरारी के तुहे कोनो जिम्मेदारी बाटे कि नाई बाटे कि बस खाली तू हॉस्पिटलवे खातिर पैदा भय बाटियो, हैं? हॉस्पिटलवे के नौकरी खाली बजैबू, ससुरारी के नौकरी नाई बजैबू? अरे बाप रे बाप, सासू अम्मा तो सुबेरे सुबेरे गुस्से में ही, लागत है भूख लाग है इन्हें का। अरे सासू अम्मा, हम जाइत है लागे नहाए धोए के फटाफट नाश्ता पानी बनाइत है। ए दुल्हन, ई तहार नैहर नाई ससुराल हुए ससुराल, तो इहो कोनो उठे का टाइम हुए, हैं? सुबेरे के 7 बजत बाटे, 7। हाँ सासू अम्मा, उ का है ना, हॉस्पिटल से जब घर के लिए निकलन तो एक इमरजेंसी केस I गए, तो हमें लेट होइ गए, रात थोड़ा ज्यादा होइ गए रहे, ई नाते लेट होइ गए आवे में, और फिर सूते में भी लेट होइ गए, ई नाते आज उठे में लेट होइ गए है सासू अम्मा। हमें वैसे कौनो मतलब नाई है, हम कुछ नाई जानतन। तू रात भर चाहे हॉस्पिटल में अपन ड्यूटी बजाए का आओ, चाहे दिन भर बजाए का आओ, वो हमसे नाई लेना देना है। सुबेरे का 5 बजे तक उठ जाए के चाही, उठ के नहाए धोए के, दिया बत्ती कई के, पूजा पाठ कई के 6 बजे तक हमें नाश्ता पानी चाही, समझियो? अब शादी ब्याह होइ गया बाटे तहार, परिवार बाटे परिवार, तो परिवार का भी थोड़ा जिम्मेदारी उठाओ अपने ससुराल का। हाँ, ई खाली नाई कि हॉस्पिटल का काम करी, घर का भी काम कराओ, खाए बनाए, माज धोए के, कपड़ा लत्ता कुल कई के, एक घर का काम छूटे नाई चाही, पूरा घर का काम कई के तब तुम्हें जहाँ जाए के बाटे तू जाओ। ध्यान से सुबेरे 5 बजे तक उठ जाए के चाही, अगर 5 से 5:10 भय ना तो तहार खैर नाई। ठीक है सासू अम्मा, हम 5 बजे उठ जावा करब। घर के सारा काम भी हम कई के जाब, आप टेंशन ना लियो। नानी, नानी। हाँ बचवा, का भय? नानी, हम छोला पूरी खाबे, भूख लाग है नानी। ठीक है बाबू, तोहर मामी मम्मी जात ही छोला पूड़ी बनावे, अब बनइहैं तो खाई लिहा। हे दुलहिन, बच्चा हमार छोला पूड़ी मांगत बाटिन, तो जौन अंगना में कुल बर्तन धरा बाटे, ओका कुल धोए धाई के और नहाए वहाए के, ओकरे बाद में छोला पूड़ी बना डारो तो। ठीक है सासू अम्मा। अम्मा, हमार आलू का पराठा सुबेरे नाश्ता में खाए का मन कहत है, गरम गरम चाय के साथ में। अरे बिटिया, मन कहत बा तो बनवाई लियो, तोर भौजाई तो हैया है, बनाई के खियइहैं मेर मेर के। हाँ, आलू का पराठा खाए मन कहत बा तो आलू का पराठा बनवाई लियो, और कुछ मन कहत है तो उहा बनवाई लियो। अम्मा, नाश्ते में आलू का पराठा और दोपहरे के खाने में कड़ी, कड़ी भात। ठीक है बिटिया। सासू महतारी, हमें नाश्ते में पोहा खाए का है। ठीक है दामाद बेटवा, हम पोहा भी बनवाई दीत है। दुलहिन। सुनेन सासू अम्मा, सुनेन, जाइत है बनावे। ननद रानी का आलू का पराठा चाय के साथे चाही और नंदोई जी का गरम गरम पोहा। सुनी तो का खड़ी बाटू, जल्दी से जाके नहाई धोई के बनाओ हमरे बच्चन खातिर खाए पिए का, जाओ। ठीक है। हे अम्मा, भौजी से कह दियो कि आज कपड़वा धोए दीहैं, 4 दिन के बटोर के रखा बाटै कुल। का हो दुलहिन, 4 दिन के बटोरिया बटोर के रखे हू कपड़ा? आज कल्ले में कुल कपड़ा धोए के फैला डारू, और रोज कपड़ा धोए के बाटे, बटोर के नाय रखे बाटे बटोरिया, समझियो? हाँ सासू अम्मा, वो थोड़ा हॉस्पिटल में काम ज्यादा निकल गया रहा, ई नाते नाय धोए पाए रहन। आइंदा ऐसन गलती नाय करबे, रोज हम धोए के फैलाई देबे। हाँ ठीक है, जाओ जल्दी से जाके बनाओ, हमार लड़के बच्चे भुखान ही, जाओ। ठीक है सासू अम्मा। एक हफ्ता बाद। आज हम ड्यूटी से जल्दी चला आयन, तो देखत है मलकिन के छुट्टी ना है, हमार काम में भिड़ान ही। उनका तो कमवे नहीं खतम होत बाटे, न जानी कितना काम करत बाटी। सोचन कि चली मेहरारू के लगे तनी बैठ के बातचीत करब, चाय के चुस्की लेके, तो उन्हें छुट्टी नहीं मिलत है। का जानी काव करत ही। मलकिन, ए मलकिन, ए हमार डॉक्टरनिया मेहररुआ, आओ जल्दी से, हमरा तनी इलाज कई दियो, कब से इंतजार करी था। चला दादा, दर्शन तो दिहियो। हम कहे कि अब सोए जाब तबे अइबू, दर्शन तोहार सुबेरे ही मिली, लेकिन आए तो गयू। ले पकड़ो दूध, पी लियो और सोए जाओ। अरे मलकिन, ई का भा तुहैं? अरे, ई मलकिन के होए का गए बाटे? एक हफ्ता से ये ना हमसे बोलत ही ना बतुआत ही, जैसे कमरा में आवत ही वैसे सोए जात ही, कुछ समझ में नहीं आवत है। मलकिन, ए मलकिन। का भै? सोए जाओ ना, बहुत नींद आवत है हमें। का बे मलकिन, कौनो गलती होई गए हमसे का? हैं? हमसे नाराज वाराज हियो? देखत है कि बहुत उदास रहलियो, हमसे बोलती बतुआती नाई, जैसे कमरा में आवली वैसे सोए जाती हूँ। का बात है बताओ? बहुत थकी थकी लागत हूँ, का भय? नाही जी, हम आपसे नाराज नाई है। हमसे नाराज नाई हो तब कौन बात है जौन तू हमसे बोलत बतुआत नाई हो? जैसे आवत हूँ कमरा में एक हफ्ता से तैसे सोए जाती हूँ, हैं? और देखी तो जैसे लागत है कितनी थकी थकी है, तोहार चेहरा का होश उड़ा रहा था एकदम से। का बात है, कोनो बात है का? ओ, का है ना, सुबेरे जल्दी उठी था, घर के काम सारा निपटाई के ओकरे बाद फिर हॉस्पिटल जाई था। हॉस्पिटल में भी इतना सारा काम रहत है, वहाँ पे भी काम कई के फिर आई था। फिर यहाँ पे सबके फरमाइश अलग अलग खाना रहत है, सबके खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन कई के फिर एकदम थक जाई था। ई नाते बातचीत नहीं हो पावत अपने लोग के, सोए जाइला हम। का बात करत हूँ मलकिन? सुबेरे जल्दी उठ के सारा काम कई के फिर जालू, फिर आवे के बाद फिर करत हूँ। हमें मालूमे नहीं रहा कि तोहरे ऊपर इतना काम पड़ गया बाटे, तब तू इतना जल्दी सोए जाती हूँ, आई के एकदम थकी थकी लागत हूँ। हाँ जी, यह बात है और हम आपसे नाराज नहीं है। अब हमें सूते दो, हमें बहुत थका लाग है और नींद आवत है। दूसरे दिन। सासू अम्मा, हलो ही खनवा ले आई परस के, खाई लियो। हाँ लाओ खाई ली, भूख लागा है। अम्मा, हमें आपसे कुछ जरूरी बात करे का है। का बात करे का है बेटवा, बोलो। अम्मा हो, हम का कहत है कि घर में एक ठो काम वाली बाई रख लिया जात। उ का है ना, मलकिन के हमरे बहुत दिक्कत होत बाटे। घर के पूरा सब काम और हॉस्पिटल के पूरा जिम्मेदारी, बहुत मलकिन परेशान हो जाती। तो सोचत है कि एक ठो काम वाली बाई रख ली, उहे आपसे हम पूछत रहन कि रख ली। अरे हे अम्मा, भौजी का अबहिन महीनो दिन नाई भय, कैसन भैया का अपने रंग में रंग लिही? ई कौन भाषा बोलत है भैया, समझ में नाई आवत बा। होई गे शुरू महाभारत। ई नाते हम इनसे नाई बतावत रहन कौनो बात। जान गइन, आई के अपने अम्मा से फरमाइश करत बाटिन काम वाली बाई के। अब चार बात हमहू सुनी, इनहू सुनाई। मन में जौन इनका सबके फर्क पड़ी उ अलग। अरे हे मलकिन, ई इनके सबके घर के मामला हुए पर्सनल, तो तू काहे इनके सबके घर के मामले में फंसत हियो? अपने लोग घूमे टहरे आए ही 10-15 दिन खाती, तो घूम टहर के अपने घरे चला जाई। काहे तू बीच में बोलत हियो? अरे बेटवा, काहे नहीं जरूरत बाटे हमरे बिटिया के बीच में बोले का? हमरे घर के इकलौती बिटिया हुए, तो ओकर पूरा हक बाटे हमरे घर के बीच में दखल अंदाजी देवे का, तो आप मत मना कराओ। कहा बनवारी बेटवा, बिटिया के शादी के भये 5 साल होई गए, अकेले हम घर के काम करत रहन, तो तोहार अखिया दिलवा फूट गया रहा, हैं? तोहरे तो ना बिलगात रहा तब कि महतरिया हमार अकेले काम करत ही तो लाओ ठुक काम वाली बाई रख दी। आज मेहरी का आई गए, दुई काम करत का बाटी, तोहरे बहुत आँखी में चुभत बाटे, हैं? अबहिन तक काम वाली बाई के नाम नाई लिहे रहो कभो, आज मेहरी आवे तो बहुत तोहरे बिलगात है। कोनो काम वाली बाई हमरे घर में नाई जाई। तुहे तोहरे मेहरारू के बहुत ज्यादा दिक्कत होत बाटे हमरे साथे रहे में, तो अलग होइ सकत हो। हम रह लेबे बुढ़ापा में अलगे, हम बनाए खाई लेबे, इतना हमरे काठी में अभी जांगर है। अरे अम्मा, हम तो बस खाली अपन बात रखेन है, ऐसन तो हम कुछ कहेन नहीं कि हमें अलगे बिलगे रहे के बाटे। ठीक है, कौनो बात नहीं है, जब आपके काम वाली बाई नहीं रखे के बा तो ना रखो, मलकिन मारे एडजस्ट कर लिहैं। हाँ, हाँ सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, हम सारा काम एडजस्ट कर लेबे, घर के भी और हॉस्पिटल के भी। आप टेंशन ना लियो, काम वाली बाई हमें नहीं चाहिए। ठीक है मलकिन, हम जाइत है। हाँ, हाँ, ठीक है, आप निकलो, फिर ओकरे बाद हमहू निकलित है, थोड़ा बहुत और काम कई के। ठीक है। अम्मा, ई आज खाने में पूड़ी सब्जी खीर बना है? हाँ ननद रानी, आज पूड़ी सब्जी खीर बनाए ही और बना उनाई के तोप ताप के रख दिए ही। आपके भूख लागी, आप भी खाई लियो और नंदोई जी के भी दे दियो। हम जाइत है हॉस्पिटल। का हो भौजी, काहे के लिए खाली डॉक्टरानी हो? तुम्हें मालूम नहीं है का, तेलहा लहा ज्यादा नहीं खाए के चाही। पूड़ी छान के रख दियो, हम ना खाबे पूड़ी उड़ी, हम नहीं खाते, हमरे तबीयत खराब होइ जात है हमार, पूड़ी खाई लीत है तो। हमें सादा खाना चाही, दाल, चावल, रोटी, सब्जी पूरा। ननद रानी, एहजिन एडजस्ट कर लो, हम रात के दाल, चावल, रोटी, सब्जी सब बनाए देबे, हमें बहुत लेट होत है। हे सुनो दुलहिन, चाहे लेट हुआ चाहे सबेर हुआ, बिटिया हमार जौन मांगत बाटी, ओका बनाए के एहजिन दियो। संझा कहिए दाल, चावल, रोटी, सब्जी खियइहैं, एहजिनिया भूखा रहे का हमार बिटिया बा? जा चल के बनाए के खवाए तब जायू। ठीक है सासू अम्मा। अब भौजी हो, बेटवा हमार नहाइस ना, तो वही कपड़ा अंगनवा में छोड़ दिए बा, तो वो खंगार के धोए के फैलाए दियो तो। ठीक है ननद रानी, हम फैलाए देब। 2 दिन बाद। अरे बेटवा के पापा, यहाँ अकेले बैठे बैठे का सोचत है? मलकिन हो, हम यह सोचत हई कि सास पतुआ में झगड़ा लगाई के ना अपने लोग का कुछ नहीं फायदा हुए वाला है। फायदा तो अपने लोग के तब होई जब तोहरे भाई भौजाई में झगड़ा लगावा जाई। हाँ, दोनों परानी जब लड़िहें झगड़िहें ना, तब अपने लोग का फायदा होई। भैया भौजी में झगड़ा लगाई के अपने लोग के कैसे फायदा होई? फायदा कहत बाटू मलकिन, बहुत फायदा अपने लोग के होई। दोनों परानी अगर लड़े झगड़े लगिहें तो ऐसन झगड़ा लगावा जाई ना, ऐसन झगड़ा लगावा जाई कि एक दूसरे के दोनों परानी देखे नहीं चाहिए, देखे। फिर यह होई तलाक वलाक, फिर एक दूसरे के तलाक दई के अलग होइ जइहें। तहार भौजाई यहाँ से चली जइहें ना, तो रह जइहें तहार भैया, तहार भैया ना तोहरे भौजी के गम में पगलाए जइहें, पगलाए। फिर अपने लोग वही अपन काम बजाई लेवा जाई। हाँ, बूढ़ा से ना पूरा घर का प्रॉपर्टी और खेत बारी कुल अपने नावे कराई लेवा जाई। हाँ, ई घर के मालिक पुरखा अपने लोग बन जावा जाई, अपने लोग। लेकिन जौली तहार भौजाई यहाँ पे रही ना, तौली कुछ ना होई। अरे वाह, तोहरे दिमाग में तो बहुत बढ़िया आइडिया है, हम काहे नहीं सोचन? सही में दिमाग बहुत चलत है, भले है एकदम से निठल्ला, कोनो काम के ना है ना काज के, लेकिन दिमाग बहुत चलत है तहार। का वैसे करे के पड़ी कि दोनों परानी में झगड़ा हुआ है? चलो, तोहरे भैया के नजर से ना तोहरे भौजाई के गिराए के बाटे। आओ चलो, हम बताई था काव करे खाए। हाँ, हाँ, चलो। ओ सखी, लाल ब्लाउज पे लाल सड़िया, सखी, लाल ब्लाउज पे लाल सड़िया, हमर सैया चलावे, ओ हमर सैया चलावे बुलेट गड़िया, हमर सैया चलावे बुलेट गड़िया। अरे बाप रे बाप, ई तो हमार सरवा आई गए। हे, हे, हे मलकिन, रील उल बंद करो बनावे के और जल्दी से एक्टिंग करो, एक्टिंग, बर्तन धोवे के। हाँ, तार भैया आवत हिन। हमें बर्तन धोए के एक्टिंग करे के बा, तो तुहे झाड़ू के तक करे के बाटे। झड़ुआ तू ले जल्दी से मारो। हाँ, हम झड़ुआ लेके आई, हम मारत हई, तू अपन काम चालू करो, हम। अरे यार, ई कैसन जीजा झाड़ू लगावत बाटिन? और बहिनिया हमार कैसन बर्तन धोवत बाटी इतना कुल्ला लइका? जिंदगी कैसी है पहेली हाय, कभी हंसाए, कभी रुलाए जिंदगी। का सोचे रहन, का होत बाटे हमरे साथे? सोचे रहन कि आज हमार शादी के सालगिरह हुए, तो अपने मेहरारू के ले जाब, पिक्चर उच्चर देखाइब, होटल में खाना वाना खियाइब, तनी घुमाइब, टहराइब, एंजॉय करब, लेकिन कुल सपने पे हमार सरहज पानी फेर दिही, पानी। जब तक भैया घर में रहथिन, तब तक भौजी हमार गऊ बनी रहथिन, जैसे लागत है कितनी सीधी सादी है। जैसे भैया घर से जाथिन, तैसे शेरनी होइ जाथिन, जैसे हमन के बधाई खाई ली है। सारा घर का काम हमरे दोनों परानी करीत है। यहाँ तक हमार आदमी संडास भी, बाथरूम भी कुल साफ करत है। अम्मा के नहीं छोड़ती, अम्मा से काम कराई लेती। बताओ, ये दिन रात खरती हमार अम्मा पतोह लेके आ रही। हमहू का सोचे रहन कि हमार भौजाई आए बाटी, ओकरे हाथ के गरम गरम पकौड़ी चाय खाबे जब जाब नैहरे। त हम का जानत रहन कि नैहरे आए 2-4 दिन खाती, 10 दिन खाती, तनी आराम करे, सुख करे, तो ई कुल हमें करे के पड़ी। आज हमार दिन नेवर रहा, तब तो आही नैहरे में। सोचे रहन कि चलो तो भैया कहूँ काम वाम पर लगाई दिए नहु के, तो 2 पैसा नहु कमाए लगी, हमरो दुख दलिद्दर दूर हो जाई। लेकिन यहाँ भौजी हमन के नौकरानी बनाई दिए ही, नौकरानी। अरे बाप रे बाप, हमरे पीठ पीछे हमार मलकिनिया हमरे परिवार के साथे ऐसे करत ही। हम तो सोचत रहन कि हमार मलकिनिया बहुत अच्छी बाटी, हमरे परिवार के बहुत ख्याल रखत ही, लेकिन हम गलत रहन, गलत। हमार मलकिन हमरे परिवार के साथे इतना गलत करत ही, हमरे महतारी के ऊपर अत्याचार, हमरे जीजा, हमरे बहिन के साथे। अरे केतनो हमरे घर का मान हुआ, मान हमार जीजा, उनसे झाड़ू लगवावत बाटी, घर के सारा काम, संडास बाथरूम साफ करवावत बाटी ये। जीजा, ए जीजा! अरे सार राम, आई गयो, बैठा बैठा, हम पानी लेके आवत है तोहरे लिए। हाँ भैया, बैठा, हम चाय बनाए के लेके आवत है गरम गरम। अरे जीजा, हमें कुछ नहीं चाहिए। आई कैसन झाड़ू उठाए बाटे हो? झाड़ू रखो, रखो, झाड़ू रखो। अरे सार राम, मान लियो तो नहीं तो तोहार मलकिन अइहैं तो गुस्सा करिहैं। कह रही कि हमरे आवे के पहले साफ सफाई होइ जाए के चाही। और कुल काम जितना कह रही कुल कई के धई दिए है, बस झाड़ू लगावे के बाकी रहा। तो तोहार दीदी देखो बर्तन धोवत ही, हम झाड़ू लगाइत है, बस तोहार मलकिन अउते होइहैं। ई कुल काव हम देखत है? अरे भैया, जब देखी लिए हो तो जानू जाओ, तोहार मेहरारू ना हमन के साथे बहुत गलत करत ही। आज हमन के दिन नियर रहत तब यहाँ पे आई के बसी है, नहीं तो चार पैसा अनहु कमातिन ना तो हमहू अपने घरे रानी बन के रहतन। लेकिन यहाँ पे भौजी हमन का नौकरानी बनाए ही, नौकरानी। आपके मालूम नहीं बाटे, आपके मेहरारू कुछ नहीं करत ही, बस आपके सामने ना नौटंकी करत ही कि हम बहुत थक गए, घर के काम करीत है। ऐसन कुछ नहीं है, घर के काम अम्मा हम और ये करीत है। हाँ, बर्तन, झाड़ू, पोछा, खाना, कपड़ा, गाय, भैंस, गोरू कुल हमरे ही सब करीत है। तोहार मेहरारू कुछ नहीं करती भैया। उठ जा बहिनिया ते, उठ जा, तोका बर्तन धोए खातिर हम थोड़ी ना यहाँ पे बुलाए है। छोड़, छोड़ बर्तन छोड़। अब दे आज महारानी का, आज उनका डॉक्टराइन का हम कुल ना डॉक्टराईपन उतार दीत है, आवे। अरे स्वामी, आज हमसे पहले आप आई गयो। आई गयो, आई गयो तू नगिनियो। ई का बोलत है हमें? नागिन? नागिन ना बोली तो का बोली तुहैं? जौन तू हमरे पूरे परिवार का डसत हियो, ई ठीक नाई करत हियो। मार के तहार पूरा जहर ना हम निकाल लेब, निकाल, समझियो? अंदर से कुछ और, बाहर से कुछ और तू देखावा करत हियो। रहे दो भैया, ना बोलो कुछ, नहीं तो बाद में हमरे ही सबके ऊपर भारी पड़ी। अरे नंदरानी, ई कैसन बर्तन वर्तन लेके बैठी हू धोवे, हैं? नंदोई जी, झाड़ू कैसन लेके खड़ा हो? अब देखो डॉक्टराइन साहिबा का ऐसे उड़त ही जैसे नहीं कुछ मालूमे नहीं बाटे। अपने तो ड्यूटी लगाए बाटी हमरे पूरा घरा भर के, हैं? अरे डॉक्टराइन होबू, पैसा कमात हू तो अपने लिए, हमरे सबके लिए नहीं, समझू कि नहीं? हम पैसा के नहीं, अपने परिवार के मोह रखीत है, ठीक है? तू हमरे परिवार को नौकर बनाए बाटियो, हमरे जीजा का तू काम वाला बाई बनाए हो, हैं? संडास बाथरूम तू साफ करवावत हियो। अरे, ई कुल का बोला जात बाटे आप? ऐसन कौनो बात नहीं है। हम कब्बो एक चम्मच नहीं बहिनी का बोले है कि यहाँ से वहाँ कह दे। आ नंदोई जी के संडास बाथरूम झाड़ू बर्तन करे के, ई तो बड़ी दूर का बात बाय। हम बहिनी कुछ नहीं करे दी। अब मजा आए। अरे, अरे, बेटवा, ई कैसन पतोहिया मारत है? अरे ना तो का करी अम्मा, इनका आरती उतारी डॉक्टराइन साहिबा का। देखत है, जीजा का हाथ में हमरे झाड़ू पकड़ाए बाटी, बहिन से हमरे खांचा भर बर्तन धोवावत बाटी, यह कुल ये करइहैं। बहिन बहनवाई का हमरे नौकरानी बनाई, नौकरानी। बेटवा हो, ई कुल जौन हुअत बा ना, ई कुल तोहरे देनी हुआ, तोहरे। तुहे मना करत रहन कि ना करा शादी बियाह लड़की से, ना कराओ, लेकिन तू माने नहीं रहे हो ना, तो आज भोगा। तू का भोगत बाटे हो? भोगत तो हमरे सब हई ना, भोगत हमरे सब हई। यहाँ बिटिया हमार आए बाटी, तनी अपन दुख दलिद्दर दूर करे, तो ये एकर फायदा उठावत बाटी, हमरे बिटिया दामाद का नौकर बनाए बाटी। बेटवा रे, एकर ना बहुत पर निकर गया बाटे। एक काम कर, एकर नौकरी चौकरी कुल छोड़वाई दे। डॉक्टराइन साहिबा बन के जौन घूमत रहती हॉस्पिटल में और घर में बनी रहती महारानी, इनका नौकरी छोड़वाई दे, नौकरी चौकरी हमरे नाई करावे का बाटे। घर गृहस्थी देखा, संभारे परिवार। सुनियो, जौन अम्मा हमार कहत बाटी, कौनो नौकरी नाई करे बा डॉक्टराइन वॉक्टराइन का। कुल छोड़ छाड़ के हमरे परिवार के अच्छे से ख्याल रखो। जब तो एकरे बाद फिर से कौनो शिकायत का मौका दिहू ना, तब अबहिन खाली बस तोहार नौकरिये छोड़ाही, अपने जिंदगी से निकाल फेंकब तुहे का, समझ लिहू। बहिनिया आ जीजा, हम अपने मेहरारू के तरफ से तोहरे दोनों जन से माफी मांगित है। और तोहरे लोग के आज शादी के सालगिरह हुए, हमरे तो यादे नाई रहा, तो जीजा अपने में बड़बड़ात रहिन तो हम सुन लिहन है। तो तोहरे दोनों जन के हमरे तरफ से गिफ्ट बाटे, हम तोहरे दोनों जन के पूरे फैमिली के लेके चली थे पिकनिक पे, घुमाई दी थे, टहराई दी थे, पिक्चर उच्चर घुमाई दी थे, वहीं खूब एंजॉय करा जाई। सही में सार राम, हमन के लेके चलबो पिकनिक पे? हाँ जीजा, सही में हम आप लोग के पिकनिक लेके चली थे, ई हमरे तरफ से शादी सालगिरह के तोहफा। चला, बहुत अच्छी बात है। ई कैसन बेटवा के पापा हमार खुश भइन, का इनके दिमाग में फिर से चले लाग, हैं? हमरे तो कुछ समझी में नाई आवत बाटे, कहतिन ऐसे ऐसे चाल चले के बाय। अब घूमे जाए के बात होत बाय, तबो कहतिन ठीक है। अब पूरा फैमिली लेके जइहें, तो भौजी से जौन झगड़ा बवाल भय बाटे, फिर जौन अच्छा होइ जाई ना, घूमे बाहरे जइहें तो। लेकिन एम्हा कौन हमन के फायदा होई जौन ये खुश होत हिन? बिटिया, उठ, उठ, चल के तैयार होइ जा, बेटवा लेके चलत बा घुमावे टहरावे, तो चल उठ। हाँ अम्मा, चली थे। अब मुंह बनाई के खड़ी रहबो कि चलबो अब कपड़ा लत्ता बदल के घूमे? हैं? सबे जात बा तो का तुहे घर में अकेले छोड़ दिए? चलो जल्दी से तैयार होइ जाओ। हाँ ठीक है। ई कुल का होत बा, कुछ समझी नाई आवत है। कबो मम्मी बिगड़ जइहैं, कबो ये बिगड़ जइहैं। कितना अच्छे से प्यार से बात करत रहिन, कितना मोहात रहिन, आज सबके सामने इज्जत उतार लिहिन बिना हमार कोनो गलती के। यहाँ तक हमार डॉक्टरी के नौकरी भी छोड़े के बात होत बाटे। इतने साल से हम पढ़ाई लिखाई कइके तनी घड़ी में हमार सब कुछ छोड़वावे के बात करत हिन। हम कैसे छोड़ सकी थे? काव करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है भगवान। कुछ करो भगवान, कुछ करो, रक्षा करो हमार। अब अइबू, जल्दी से तैयार होबू कि घर में तुहें बंद कइके चला जाई हमने? नहीं, नहीं, आई गएन। बेटवा क पापा, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। हमरे सबके प्लान कुछ और रहा, अब यहर सब घूमे जाए के प्लान बनाए लीस, तब इतना काहे खुश हयो, हैं? अपने लोग के नुकसाने तो है, का फायदा है? मलकिन, हलो पकड़ो तो। लाओ दियो, का हुई? जहर। जहर? ई जहर हमें पकड़ावत हो कि हम खाए के मर जाई? हमसे इतना परेशान हुई गयो, हैं? बोलो, बेटवा क पापा, हमें मारे चाहत हो का? अरे मलकिन, तू तो हमार जान हो, हम तुहें काहे मारे चाहब? ई जहर ना तोहरे लिए नाई, तोहरे भैया भौजी के लिए है। भैया भौजी के लिए? हाँ मलकिन, प्लान में कुछ चेंज आई गवा है। सोचे रहन कि मियाँ बीवी में झगड़ा लगाई, ओकरे बाद तलाक होइ जाई तो तोहार खाली भैया रह जाइए, उन्हें काम तमाम कइ जाए। लेकिन ना, अब घूमे का बात आई गवा तो सोचन कि चलो घूम टहल आवा जाई। अब ऐसे ना पिकनिक उकनिक मनइहे तो बाहर से खाना वाना आई होटल वोटल से, तो होटल से खाना आई तो वही में ना जहर मिलाई देवा जाई तोहरे भैया और भौजी के खाने में। तो के शक करी कि हमरे सब मिलाई ही, शक तो होटल वाले के पास जाई ना, तो अपने लोग के काम भी हो जाई और अपने लोग के ऊपर शक भी नहीं आई। कहे के मतलब सांप भी मर जाई, लाठी भी नहीं टूटी। नाते हम जब से सुने ही कि घूमे जाए के बाटे, खुश हई। लेकिन भैया और भौजी के दोनों जन के मार के अपने लोग के का फायदा होई? मकवा तोहार सठिया तो नहीं गए बाटे मलकिन, फायदा काहे नहीं होई? जब ई घर के वारिस ही नहीं रह जाई, तू ही तो रह जाबू बूढ़ा का इकलौती बिटिया, तो तू ही का कुल मिली। हाँ, बूढ़ा कुल अच्छे से और खुशी खुशी अपने लोग के लिख दिहैं। पूरा धन दौलत, प्रॉपर्टी, खेत बारी कुल अपने नावे हो जाई। अरे वाह, तब्बे हम कही कि कैसन ये हंसत बाटिन, कुछ समझ में नहीं आवत है। अब हमरे समझ में आए कि काहे इतना मुस्कियात रहे हो, काहे इतना खुश रहे हो सुन के कि हमें घूमे जाए का है। हाँ, तो समझ गए ना, अब जल्दी से निकलो, बाहरे सब खड़ा बाटे तैयार होई का, गोरत बा अपने लोग का। हाँ, हाँ, चला। मम्मी, पापा, मामा बुलावत हिन, मामा। हाँ, हाँ, बेटा, चला, चला, हम तैयार है। मलकिन, आ जल्दी से, हम निकली थे बाहरवा। हाँ, ठीक है। भैया भौजी अपने लिए चिकन बिरयानी मंगाए हिन, अबहीं मिलाए दी था जहर। अनका दोनों जन का ना ये आखिरी चिकन बिरयानी हुए, खाए लिए पेट भरी के, ओकरे बाद पता ना हुई, ये खाए के बाद ना निपुर जइहे, निपुर। बस काम भर के लिए ना होई गया, तना काफी बा। चली देखी कहाँ हिन भैया भौजी, बोलाई के पहले उन्हें दे दिए चिकन बिरयानी खाए, फिर यहाँ सब खाई। मामी, मामी, भूत ना आ गए। हाँ बेटा, खाना लगाई दिए है, तोहरे मामा मामी का बोला लाई, ओकरे बाद सब मिलके खावा जाई। ठीक है मम्मी, जाके बोला के लेके आओ, हम यहीं पे हई। बेटा हो, हम बोला के लेके आवत हई, अपने मामा मामी के चिकन बिरयानी ना छुइयो। हाँ, उनके लोग खास अपने लिए मंगाए हैं, ठीक है? यह यहाँ पे ही रखा बाटे, खायो ना, ठीक? ठीक है मम्मी। ठीक है, हम बोला के लेके आवत है मामा मामी नानी नी के सबका। चिकन बिरयानी हमहू खाबे, बहुत टेस्टी लागत होई। तब्बे मामा मामी मंगाए हैं तो हमहू खाबे। हाँ। हेलो मम्मी, मम्मी, हमरे टट्टी आवत है। मम्मी, बताओ। मम्मी, मम्मी, हमरे का होत है? मम्मी, बचाओ, चक्कर आवत है, मम्मी। अरे, दैया रे दैया, माता जी, ई हमरे पुतवा का होई गए? ई कैसन गिरा पड़ा बाटे? हैं? बेटा, ए बाबू, लाल हमार, उठाओ, उठाओ, ई कैसन गिरा पड़ा हो? का बे बाबू? मम्मी, मम्मी, हमरे चक्कर आवत है। अम्मा चला दे तो मर जाबे मम्मी। मामा मामी वाला बिरयानिया मना किया रू, हम खा लिए ना मम्मी। हाँ? बिरयानिया तू खा लिया हो बेटा? अरे बाप रे बाप, अरे दादा हो, ओमा तो जहर मिलावा रहा, अरे मार मैया रे। गड़हा खोदेन दूसरे कर दी, तो गड़हिया में हम खुदे गिर गएन। अरे बाबू, केहू बचाओ हमरे बेटउआ का है। हे बेटउआ के पापा, अरे जल्दी आओ, देखो का होई गया हमरे बच्चा का है। का हो रे मलकिनिया, का गोहार लगाए है? अरे मोरे मैया, हमार दादा, हम तो लुटि जहरवा मिला के खनवा जौन ते अपने भैया भौजी मिलाए धरे रहे, ऊ बेटवा खाइ लिहिस। हाँ, ई कुल हमरे करनी के सजा हुए, हमन कइसे नाई करे के रहा। अरे मोरे मैया हो, हे भगवान, हमें माफ कइ दिया। अरे बहिनिया, ई हमरे भांजवा का होइ गा? ई कइसन गिरा पड़ा बाटे और काहे ते रोवत है? अरे भैया, खनवा में जहर मिलावा रहा, हमार बेटवा खाइ लीस, खाइ लीस हमार बेटवा। का बात करत है बहिनिया? ई खनवा में कइसे जहर मिल गए? अभी कुल बाद में पता लगायो, पहिले गाड़ी में जाए के जल्दी से हमार डॉक्टरी वाला बैग लेके आओ। अच्छा भे रहा कि हम डॉक्टरी वाला बैग जहाँ जाई थे तहाँ लेके चली थे, पता नहीं कइसन इमरजेंसी आई जाए, ई नाते हम धरे रहन। जा जल्दी से लेके आओ फटाक से। हाँ, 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 मलकिन, हम लेके आवत हई जल्दी से। ई कइसे का होई गे रे दादा? अरे मोरे मैया हो, हीरा जइसे हमार नतिया का होई गे ददाई? भौजी हाथ जोड़ी थे, हमरे बेटवा के बचाई लियो, बचाई लियो, हमरे बेटवा के जान अब तोरे हाथ में बाटे। भौजी हमरे बचवा के कुछ नाई होए के चाही, बचाई लियो। टेंशन ना लियो ननद रानी, कुछ भी नाई होए देब हम, कुछ भी नाई होए देब, सब कुछ ठीक होइ जाई, तू टेंशन ना लियो। मलकिन, हम ले आए तोहार डॉक्टरी वाला बैग, जल्दी से इलाज करो हमरे भांजे का। लिया मलकिन, लिया पकड़ो। हाँ, हाँ, लाओ, लाओ, लाओ जल्दी से। इंजेक्शन लगाए दिहन, अब खतरे के बाहर है, अब कुछ भी नाई होई। थोड़े देर ऐसे सोइहैं, अब जब उठिहैं ना तब आराम मिल जाई। हे जी, चल के होटल वाले के खिलाफ कंप्लेन लिखावा जा कि खाने में जहर है। हाँ मलकिन, सही कहत बाटिउ, हम ही लागे जाई थे कंप्लेन लिखावे। आज हमार बच्चा बची गए तोहरे नाते, कल के केहू और ऐसे फैमिली आवे ना, ओकरे घर में डॉक्टरी रहे, यहाँ पे कोनो डॉक्टरी दूर दूर ना तक ना हुए, तब तो उ तो जान अपन खोई दिए। ऐसे नाई होए दियब हम, हम ही लागे चली थे कंप्लेन लिखाई थे। भैया रुक जा, कंप्लेन लिखावे के बाटे तो हमरे दोनों परानी के खिलाफ लिखाओ। ई होटल वाले के कौनो गलती नाई है। ई का बात करत है बिटिया? तोहरे दोनों परानी का कौन गलती बाटे, हैं? कैसन तोहरे दोनों परानी के खिलाफ कंप्लेन लिखाई जाए? हाँ ननद रानी, होटल वाले के खिलाफ कंप्लेन लिखाई जाए, ना कि तोहरे खिलाफ। खाना तू थोड़ी ना बनाए हुए, बनाए के तो होटल वाला दिहिस है ना। हाँ, हाँ भौजी, होटल वाला दिहिस है, लेकिन एमा जहर होटल वाला नाई, हाँ, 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 हमरे सब मिलाए रहन। का? तोहरे सभे मिलाए रहा? हाँ भौजी, हमरे ही दोनों परानी के ई प्लान रहा कि जहर मिलाई के तोहरे दोनों परानी के हमरे सब मार देब। ओकरे बाद अम्मा के कोनो वारिस नहीं रह जाई हमरे सिवा। फिर अम्मा पूरा धन दौलत प्रॉपर्टी के कुल नाम हमरे कई दिए। इही नाते, इही नाते भैया भौजी तोहरे दोनों जन के हमरे सब मारे चाहत रहन। अरे बहिनिया, तोन्ने एतना गिर जाबो, हम नाई जानत रहन, हमन के मारे का तोन्ने साजिश रचत रहे हो। का बिटिया, तू तो पीठी में हमरे छुरा घोंप दिहू। इतना भरोसा तोहरे दोनों परानी के ऊपर करत रहन कि हमार बिटिया दामाद हुए। बताओ, इहे हमार बेटउआ रहा ना, जब आए के गिड़गिड़ात रही, रोत रही कि हमन के संभाल लियो, हैं? हम तो कहत रहन कि नाई, गाँव गढ़ी वाला काव कही, लेकिन हमार बेटवा बिना कुछ सोचे समझे तोहरे दोनों परानी का साल भर से ही राखे बाटे, हैं? तौने तोहरे दोनों जने ऐसे कियो है। अपने घर के तो प्रॉपर्टी बेच खाई लिहिन, ओकरे बाद हमरे प्रॉपर्टी पर नजर गड़ाए रहिन। भाई पटदार से पटा सटा नाई, जुआ जपाड़ी कई के पूरा बेच खाई के निठल्ला वहाँ पे कई दिहिन। अब आए रहिन हमन के निठल्ला करे, इतना गिर गए रहो जीजा, हमन के मारे के तैयार होई गयो। अरे ननद रानी, नंदोई जी, ऐसे अगर मांग लेतो ना तो हमरे सब दे देतन। ई कुल करे का जरूरत नाई पड़त, हमरे सबके कुछ चाही नाई, लेकिन यहाँ तक गिर जाबो, हमरे सब कब्बो नाई सोचे रहन। हम तो बिल्कुल नाई सोचे रहन कि तोरे सभे हमें सबके जान के दुश्मन हयो। बेटवा, ए बेटवा, कंप्लेन करे जात रहे ना, जा, जा, ई हमरे बिटिया दामाद के खिलाफ कंप्लेन कई के आओ। कैसन बिटिया, कैसन दामाद, जौन हमार घर बसा बसाया है, रिन कुल उजाड़े। जा, कंप्लेन कई के आओ, जा, इन्हीं जेली में चक्की पीसिहैं ना, तब पता चली इनका सबका। अरे नाई अम्मा, ऐसा ना करो, हमरे एक ठो बेटवा बा, उ कहाँ जाई अगर हमरे सब जेल में चला जाब? हमरे सबके गलती के सजा हमरे लाल के मत देव अम्मा, माफ कई दियो, हमन के माफ कई दियो अम्मा। ए अम्मा, जाए दो, गुस्सा ना करो, जाए दो, गलती कई दिन तो का करा जाए। अब अपने लोग इतना गुस्सा करब ठीक नाई बाटे, घर के परिवार तो हुए, पिठियो जरत है, पेटो जरत है, कंप्लेंट नाई करब अच्छा है अम्मा। दुलहिन, हाथ जोड़ के माफी मांगी थे, हो सकी तो हमहू के माफ कई दियो। जितना भागीदारी हमार दामाद बिटिया है ना, उतने भागीदार हमहू है, हमहू है। दुलहिन हो, अब हमरे समझ में आवत बाटे, ई बिटियावा हमें भड़कावत रही, बिटियावा हमें भड़कावत रही कि सास बन के रहो, ऐसा करो, वैसा करो भौजी के साथे। आ हम एक पागल, जौन करत चली आयन, हम समझी नाई पाइन कि हमार घर उजाड़त बाटी। दुलहिन हमें माफ कई दिया, बहुत उल्टा सीधा तुहे बोलन। भौजी माफ कई दिया, हमहू सबके माफ कई दिया। अम्मा। भौजी डॉक्टराइन हुए, डॉक्टराइन हुए, इनके बहुत घमंड बाटे। अम्मा से कही कही के झगड़ा लगवावत रहन। हम नाहीं जानत रहन भौजी इतनी अच्छी है यू, हमें माफ कइ दियो। ठीक है ननद रानी, उ तो हमरे सब है कि माफ कइ दीत है। अगर केहू गैर के साथे किए होतिउ ना तो तुहें छोड़त नाई। इतना जलन भावना ना केहू के साथे नाई रखे के चाही, अच्छा नाई होत है। जौन तुहें भगवान दिए ही उही में खुश रहो। केहू धन दौलत प्रॉपर्टी देख के ना आपन लिलार नाई फोरे के चाही ननद रानी, खुश रहा करो हमेशा। सही कहत हो भौजी, हमें माफ कइ दे, बहुत बड़ा गलती होइ गए हमसे। अगर तोहरे लोग के कुछ होइ जात ना या फिर हमरे बेटवा के, तो हम अपने आप के कबो नाहीं माफ कर पउतन। मलकिन, हमहू के माफ कइ दियो, इनके सबके कहे में आइके हमहू तुहें उल्टा सीधा सुबेरे सुबेरे कुल बोल दिहन। हाँ दुल्हनिया, तोका जौन भी करे के बाटे ते कर, हम नौकरी छोकरी नाहीं छोड़वाइब। तू डॉक्टराइन के नौकरी करत है ना, तू करो, करो, तू जहाँ जौन मन करे तौन तू करो, घर के टेंशन ना लियो, हम काम वाली बाई रख दिया बाई, घर में काम करी, तू हॉस्पिटल के काम देखो, टेंशन ना लियो। अब हमरे सब अच्छे से रहबे, कौनो टेंशन शिकायत नाहीं करब। सही में सासू अम्मा, हमार नौकरी नाहीं छोड़वाइबू, हैं? हम हॉस्पिटल जा सकी थे ना? हाँ, हाँ दुल्हन, जा सकत हो। हमें बहुत गर्व बाटे कि हमें ऐसन पतुआ मिली बाटी, बहुत गर्व होत बाटे आज हमें। मलकिन, तुहें जौन अच्छा लागे ना, तू करो, केउ रोक टोक तुहें नाहीं करी। हमें सब समझ गई कि तू जौन भी करबू, अच्छा ही करबू। तो वीडियो यहीं तक रहा भैया, बाबू, बहनी, दीदी लोग। अगर वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट कइके जरूर बतायो और देखत रहो बार बार लगातार काव्या कार्टून कॉमेडी।